ए समधिन, ऐसा ना करो, हमें निराश ना करो। अब देखो, इतना दूर से हम आयन है, अब मोटरसाइकिल चलावे के जानित नाहीं, एक जने का दाम दइ के लायन है, उन्हें दाम दिया का है। अब बताओ, मोटरसाइकिल में पेट्रोल भरायन, आयन, वो 100-50 के मर मीठा लायन, फल फ्रूट लायन, हमार कुल केतना नुकसान होइ जाई, त इनकार न हुआ। हाँ, हाँ, भर लियो, गौनवा के दिना धइ लियो। ओ समधी, हम इनकार थोड़ो ना होई थी, हम त कहित है भाई तहार धन हुए, तू लइके जाओ, बाकी ऐसा है ना कि पहिले पाहुन का बलाई लियो, पाहुन का बलाई लियो घरा, त हम विदाई करवाई दीत है बिटिया का। देखा, बात समझे का कोशिश करो। एक बेर हमार बेटवा आए रहा, ओका नाराज कइ देहो सब जने। जो कहिस रहा कि यही लागे पठाओ, हम लइके जाब, तब पठाई दिहे होतिउ। का करे कहियो कि आज रुको पाहुन, बिहान भेजब। हमार बेटवा जक्की हई है, अब वही लागे जक्का ने से गवा, वही लागे शहर निकरि गवा। अब हमार बहिन अउ बिटिया दुनो जनी बाटिन 10 रोज का, वही नाता कहन नहाए नहुक रहिए न बुकवाइली, त वही लागे, त बहिन बिटिया कहाँ घरे रहिहैं रोज? त ई पतोहिया हमार रहत त भला हमें दुइ रोटी सेंकि के खनवा त दियत हमें। हम अपने घर के लक्ष्मी अपने घरे लइ जावा चाहित हई। ठीक भाई, तो बहुत अच्छी बात है। लइ जा भाई, तहार धन होबे करे, बिटिया सगियानी त कई रोज राख लिया अब अपने घरे। दरोगा जी, ओ दरोगा जी, चोरी हो गई, हो मेरी चोरी हो गई, दरोगा जी। हमार बिटिया जहाँ रहती, तहाँ गावत बजावत निहाल रहती। बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था, 19वें बरस में मैं बर्बाद हो गई। दरोगा जी, ओ दरोगा जी, चोरी हो गई। आई गई, आई गई हमारे बिटिया। हाँ मम्मी, आई गन। बहुत खेलन कूदन, मस्ती किहन, सखिन के साथे खूबे घूमेन। अरे मम्मी, ई के बाबा हुए आए हैं, के मांगे वाले आए हैं? अरे नाही बिटिया नाही, ये तहार ससुर हुए, तुहें लियावे आए हैं। ससुर हमें लियावे? नाही, नाही मम्मी, हम कहूँ न जाबे, तुमका छोड़ के हम कहूँ न जाबे। आज हमें भेजे कोशिश किए ना, तो हम नाराज हो जाबे, नाराज हो जाबे मम्मी, हम न जाबे, कहूँ न जाबे। केतना खुश रही हमारी बिटिया, जैसे पठावे के नाम लिहन, जैसे कैसे नाराज हो गई। पहिले पहिले सब ऐसे करत है, अब बाद मा जब घर गृहस्थी संभालत हैं ना, त माई दाई हो जाती हैं, त नैहर भुलाई जाती हैं। जाओ, जाओ समझाओ, ए समधिन, समझाओ अपने बिटिया का हियाँ। हम लिवाए के तब लइके जाब तहार बिटिया, पतोह अपन हम बिना लइके हम रहब ना। हमरे घर मा बताओ केउ नाई है कि रोटी सेंक के हमें दिए वाला, त हमरे ऊपर तरस खाओ। तहार बिटिया ना हमें बहुत गुणी, बहुत सुंदर, बहुत संस्कारी लागत ही। अब हम इन्हें देख लिहन, अब इन्हें हम छोड़ के जाए नहीं सकित है। एतना सुंदर हमार पतोह बियाई, एतना सुंदर हम केहू के ना देखेन। हमें लागत है ये गावत रही, गजब के गीत गावत ही। जाओ समधिन, जाओ, समझाओ अपने बिटिया का, आ तैयार करो। हम जाइत है तीन चार घूमि के आइत है, तनिक तैयार करो। ओ बिटिया, ओ हमार गुड़िया, गुड़िया रानी, सुन लियो। का सुन ली का? तू हमार आपन साथ छुड़वावा चाहत। हम थोड़ा न जाबे इनके हियाँ, इनके हियाँ एक्को मेहरारू नाई बाटिन, एक्को मेहरारू नाई बाटिन, खाली बुढ़वे रहत है, तो हमरे डर लागी, हम नाई रह पाइबे। आओ, आओ, इधरिया घूमो, ये हमार गुड़िया, इधरिया घूमो। का घूमी मम्मी, का सुनी हम तहार बात? हाँ, तो हम ऐसन खाई, ऐसन कुआं में धकेलती हूँ ना कि जहाँ से चीखब, चीखब तभी तहरे कान तक हमार आवाज न जाई। हमरे ऊपर संकट पड़ी, हमार आवाज केउ भी नहीं सुने वाला बात। ऐ जने बुढ़वा के साथ तू भेजा चाहते ना, ये हमें बुढ़वा कम, आ छिनरा मेहरा ज्यादा देखात बाटे। सुनो ना अपने कनवा से कैसन बोलत है, बहुत सुंदर ही, बहुत नीक ही, यहाँ ही, वहाँ ही, ऐसन क्यों बोलत है? मम्मी, तू ही बताओ। ए बिटिया, आ शादी ब्याह किहा है ना हमार बच्चा, त लाज लिहाज राख। हमार अपने पापा का, हमरा ना का इज्जतिया राख। अब तुहें दूनो कुल के लाज लिहाज राखे के हमारे बिटिया रानी। त हमरे लोग का खातिर तुहें दिक्कत तो झलही के पड़ी। अब केउ नाई है घरे, बुढ़वा रोटी बनावत है, खात है, अच्छा नाई लागत है बिटिया। जाओ, जाओ, बुढ़वा का सेवा संगे रहा किहो। अब हाँ, फोन रहबे करी, कौनो बात होई, कौनो दुख तकलीफ होई, फोन कइ दिहो, पापा तहार जइहें, झट से पहुँचिहें जाए। जब ना जाबू बिटिया, त हमें बहुत तकलीफ होई, बहुत तकलीफ होई, हम जीते जी मर जाबे। ठीक है मम्मी, तू कहा थे तो ठीक है, हम चले जाबे बुढ़वा के साथ। अरे हमारी बिटिया, जाओ अपने घरे, सुखी सुखी रहा, हमारा आशीर्वाद तुहका बाटे। हमार मम्मी, हम नाई जात रहन, तू हमें जबरदस्ती भेजत बाटे मम्मी। कैसे सुखी सुखी रहबई मम्मी? अरे वाह समधिन, अब रहे दिया, हमरा पता है कहीं रवाए रवाए बीमार कर डरबा। रहे दिया, अब ना रो। जा बिटिया, जा बैठ जा मोटरसाइकिलिया पर, अब दन से पहुँच जाबू अपने घरे। नाही, हम मोटरसाइकिल में ना बैठबे, तीन मनई कस्सम कस्सा, हमरे बस की बात नाही है। हम जाइत ही पैदल जाब, कहीं मिली त ई रिक्शा कइ लेबे। अरे नाही वा पतोहू, तुहैं हम पैदल ना जाए दियब। आओ तू बैठा, हम तुहका पकड़े रहब, तुहका गिरे ना दियब। आओ, आओ पतोहू, आओ। नाही, हम पैदल पैदल चले जाब। ए बहिनी, अब हमारे टेंशन खतम होइ गए। हमरे भैया अब सुख से रहिहैं। आइ गए पतोहिया, अब दुइ कवर बनाए के देई गरम गरम, हमरे भैया खइहैं। सही बात कहे बुआ, तू का इहे टेंशन रहा, हमहू का इहे टेंशन रहा कि हमरे बाऊ के लगे केउ है नाई, दुइ रोटी सेक के दिए वाला। बाकी तो ये बुआ, हम ई सोची थी ना कि अगर कहूँ दुलहिनिया नीक निकल गए, त ठीक है भाई। आ बुआ, आ बच्ची। लियो, ले तहरा दोनों जने का ना हम चाय नाश्ता ले आन है। अरे हमार भौजी, काहे परेशान भए? अब हम आइत त बनाए ले आइत, अब चाय नाश्ता तो करती, लेकिन देखा कैसन हमार भौजाई परेशान। चला कौनो नाई, जो तुही का करे का है, मलकिन पुरखिन तुही बाटे, हम तो भाई चार दिन का बाटन, जब आ जाए फोन वोन आना आ जाए तब हम चल जाए के पड़ी। ए बुआ, ओ बच्ची, चाय नाश्ता करके बताओ कैसन के बना है? अरे हमार भौजी, बहुत बढ़िया महकत बाटे। चाहवा में जाने पड़े लवांग, इलायची, अदरक, हर एक चीज पड़ा है, बहुत बढ़िया टेस्ट बाटे। ए भौजी, हमरे बाबूजी का दियो चाय नाश्ता। अरे हुआ पगली, अब बाबूजी का टेंशन छोड़, अब आइ गवा पता है ना, ई संभाल ली बाबूजी का तोहरे। बच्ची, उ का है ना, बाबूजी चला गए रहे खेते, त अब अइहैं, तब उन्हों का दे देबे चाय नाश्ता। अब हम जाई थी, दोनों जने खाओ पियो। बहुत गजब का बना है पकौड़ा भैया, ऐसन का पकौड़ी, उफ, हम ना खाए जिंदगी में। सही कहे बुआ, ऐसन का पतोह पाए के त हमरे बाबूजी धन्य होइ गए, धन्य। ऐसे नीक नीक बनाई खवाई हमरे बाबूजी का ना, त हमरे बाबूजी का त कुछ दिन में तोनी निकल आई, तोनी। आई रे मोरी मैया, भाई हमरा के लगा से जाता है दुल्हन, ई जूता तुहे का होइ गए? तारे माई के तुहे याद आइ गवा? बोला भौजी बोला, तुका का होइ गवा? काहे रोवती बाटियो? हे बहिनी, तारे बाबूजी, यानी कि हमरे ससुर जी का नियत ठीक नहीं बाटे। हम यहाँ घरे ना रह पउबे। कि तो अपने भैया का बलुआवा, वह रहिए तो रहब, नाई तो ना रहब। तारे लोग बाटे, तो अबही ससुर जी नियत खराब किए बाटे, ना रहबू तो हमार तो जीना मुश्किल होइ जाई। तहरे बाबूजी का नियत अच्छा नाई है बहिनी, हमार ससुर नाई हमरे लिए, हमरे लिए काल है काल। मार ली, लेकिन तू ऐसा लांछन लगइबो हमरे बाबूजी पर, हम सोच भी नाहीं सकत, सपना मा भी नाहीं सोचन ना। हाँ, तो आइ गयो, आइ गयो कुलच्छनी, हमरे बाबूजी का नाव बदनाम करे। देवता जैसन हमार बाबूजी, गाँव गढ़ी मा एतना बहिन बिटिया ही, सबका अपन बिटिया ऐसन मानत है, केहू कभी गलत शब्द नाहीं बोल सकत है। बहुत ढेरिया पतोहिया बाटिन गाँव गढ़ी महिया, सबका बच्चा बच्चा बाबू बाबू कहथिन, केहू का गलत निगाह से नाहीं ताक सकतेन, गलत लफ्ज नाहीं बोल सकतेन। आ तहरे लिए, तहरे लिए हमरे बाबूजी काल होइ गइन। मान लिया बहिनी, मान लिया, हम झूठ नाहीं बोलित है। हम ई सोचित कि तोहरे लोग बाटे, बाबूजी एतना मन बढ़ाई देखावत ना रहबू तोहरे लोग तो हमार जीना हराम होइ जाई। इहे मना कहत है कि इहे अपने गोड़वा मा से चप्पलवा निकाल के आ लगाई तोहरे गलवा पे यहाँ दुइ चार चप्पल, हमरे बाबूजी के नाम बदनाम करे वाली। ये बहिनी सुन ले, सुन ले हमार बात, हम काव कहित ही। के जाने, के जाने दुलहिनिया जवन बात कहत है ना, के जाने सही हुए। ता भाई केहू के नियत बदलत ढेर नाहीं लागत है, ता कुछ हम प्लान बनाइत है, वही हिसाब से, वही हिसाब से हमरे लोग ना सच्चाई का पता लगावा जाई। हम सच कहित है बुआ, हम सच कहित है। हम आज तक कब्बो झूठ नाहीं बोलन, कब्बो भी गलत काम नाहीं कियन। हमार बात माना, हमरे बात के विश्वास करो। ठीक बाटे दुलहिन, तोहरे बात के हम विश्वास किहन, लेकिन जैसे जैसे हम प्लान बनाइत ही ना, वैसे तुहें करे के पड़ी। वही लागे दूध का दूध और पानी का पानी, वही लागे ऐलान होइ जाई। बताओ बुआ, बताओ हमें का करे के पड़ी? जौन कुछ करे के पड़ी सच्चाई साबित करे के लिए, हम सब कुछ करब। अरे वाह हमार पतोह, ई करे के तुहें जरूरत नाहीं ना कि तू गोबर और कंडा ढो। हे भगवान, हमार रक्षा किया, हे भगवान मदद करो, मदद करो। हमरे बुआ, हमरे ननद आइ जाए, देख लिया असलियत हमरे बुढ़वा का। अरे वाह सुंदरी, तू काहे इतना परेशान होती हो? तोहरे जानकारी के लिए बताई दीत है कि हम अपने बेटौना के लगे फोन किहे रहन, कहन ना कि भैया चला आओ, हम तोहार मेहरिया लै आए घरे। कहिस कि हम ना आइब बाऊ, अब हम नाहीं आ सकतन है, मेहरिया लाए हो तो तू रखा हो। साफा इनकार कइ दिहिस हमार बेटवा। अब आई वाई ना हमार बेटवा, तुहका ना, तुहका हमरे साथे रहे के पड़ी। त एक काम करो कि शर्म लिहाज छोड़ दियो, जहाँ तुहें बलाइत ही कि एते आओ, "नाहीं बाबूजी, नाहीं बाबूजी," ऐसन कह के भागत हो। आज के बाद ना हमें बाबूजी ना कहियो। गोबर कंडा बहाओ ऐसी, आ लियो हमार हाथ पकड़ो, आओ चली, हम तुहें लेके चली, रानी बनाए के रखब, तुहें महारानी बनाए के रखब। हाँ, तुहें गोबर कंडा ढोए कौनो जरूरत ना है ना। ए सुंदरी, तुहें जब से देखेन है ना, हमरे दिल मा तू बस गई है, दिल मा। हे बाबूजी, पतोह त बिटिया समान होतिन, ऐसन गलती ना करा, ना करा बाबूजी। धत तेरे के, तुहें जौन बात कहि दिए थी, ई बिटिया पतोह का नाव ना लिहो अब। हमहू तुहू राजी, त का करी काजी। आओ, चलो तू हमरे साथे राजी होइ जाओ, हमार रानी। ये हमार मैया, ये हमरे बाबूजी हुए, हैं? ये हमरे बाबूजी ना हुए। सही कहो बिटिया, ये हमार भाई हुए। अपने भाई का ऐसन रूप हम पहली बार देखित है। पता नाहीं का होइ गए, एकर नियत खराब होइ गए, एका तो सबक सिखावे के पड़ी। अरे बहिनी सुना, तू तो ससुरे गए रहे, कहिया गयो, कहिया आए पहुँच गयो। नैहर के चटनी और घुमनी नाहीं भुलात तुहका, है ना? हे काकी, सब लोग के देखत में हमार ससुराल है, लेकिन हमरे लिए तो जेल से बदतर है। अरे बहिनी, काहे हंसी ठिठोली करे के हमहीं रह गएन? इतना बढ़िया शादी घर तहार मौसी तुहें खातिर ढूंढिन है, त तुहें दुखी हुए खातिर? दुखी ना हुआ, बहुत बढ़िया ससुराल पाए हो। काकी, हमरे साथे बहुत बड़ा धोखा भा है। हमार किस्मत हमरे साथे धोखा की, त अपने लोग भी धोखा करत ही। नाहीं विश्वास हुए त हम बताइत ही काकी। जब हमरे अम्मा बीमार रही तब जनते हो, त हमरे मौसी से का कहिन ना, अंतिम समय मा, त हम तुमका बताइत है, सुनो। ए बिटिया, बिटिया। हाँ मम्मी, हम ही तहरे लगही त बाटन मम्मी। अरे बिटिया, अपने मौसी का बुलाओ, हाली से बुलाओ अपने मौसी का। अरे वाह मौसी, मौसी हाली। बनाई दी बढ़िया से। हे बहिनी, ये धरती पर जितना हमार खुराक हम खाए के रहा खा चुकन, अब हमरे गला से एक बूंद पानी ना उतरी। अब हमार अंतिम समय आइ गा, हमरे बिटिया के ख्याल रखियो। नाही दीदी नाही, ऐसा ना बोला। हम बड़े से बड़े डॉक्टर का तुमका दिखाइब, हम तुमका ठीक कराइब दीदी। ऐसा नहीं हो सकता है, तू छोड़ के नहीं जा सकतू है। हे बहिनी, हमार आखिरी आवाज सुन लियो। हमरे बिटिया ख्याल रखियो, बिटिया के पापा का ख्याल रखियो। या घर दुआर का ख्याल रखियो, खेती बाड़ी सब का ख्याल रखियो। कुछ भी बिलाए बर्बाद न होए पावे। दीदी, आ दीदी, दीदिया, आ दीदिया। आ मम्मी, काहे ना बोलते हो? मम्मी। हमार मम्मी नाही बोलती। हाँ मम्मी। तो काहे इतना गहरी नींद में सोए गई कि नाही बोलते? जागो, जागो, हाँ मम्मी, जागो, जागो मम्मी। हाँ बहिनी, तोहार मम्मी बहुत गहरी नींद सोए गई, अब वो नाही जाग सकती। अरे हमार मम्मी, हाँ, हाँ मम्मी, हाँ, हाँ मम्मी, हाँ। ओ बिटिया, तहार मम्मी चल बसिन। अब इनका शरीर खाली मिट्टी है, तो छोड़ो, हम सबका न लेके जाए दियो, मिट्टी मिट्टी से मिलावे दियो। हम अपने मम्मी कहूँ ना जाए देब, कहूँ ना जाए देब, अपने लगे रखबे अपने मम्मी का। नाही बिटिया, जाए दिया। हे तहार मम्मी नाही है त का, हम तहार मौसी मम्मी त है। परेशान ना हुआ, तोहे कौनो दुख ना होई। अरे कहाँ ले जाता सजना, हमरा पता ही है कहाँ भाई, एकरे नैहर वाले के वही बनाई के देखे वाले। कहाँ ले जाता दादा? ले जा दे अम्मा, मिट्टी का हम घर में रखे, ज्यादा दिन ठीक नहीं, हम इनका नैहर वाली वही, इनका बहिनी है वही, हम देख चुके हैं तो सब देख चुका, ले जाए दियो। अरे हमार मम्मी आ। अरे मम्मी, तू चली गई, हम केकरे सहारे जीबे दादा? हाँ, हमार के देखभाल करी, हमार पूरी जिंदगी पड़ी है भाई, तो हम बच्चा आई। हाँ। ए बिटिया, तू ना रो, ना रो, चुप मार ले, चुप मार ले, तोहार मौसी तो देखभाल करे वाली। हम जाई थे, तोहरे बाबूजी का देखा है, ना बताओ, रोए रोए बेहोश हो जाइए, जाई उन्हें संभाली हम अपने बेटउआ का। ए बहिनी, ए बिटिया के मौसी महतारी तू ही हो। अब देखा भाला, एकर रक्षा कर, कुल संभार, हम जाई थे। हे अम्मा, तू टेंशन ना ले, इनके महतारी हम सारी जिम्मेदारी दे के गई, नहीं तो हमें निभावे के पड़ी। अब अच्छे से निभाइब हम। खास करके सबसे ज्यादा ख्याल हमें ए बिटिया के रखे के पड़ी। मम्मी। अरे वाह महारानी, ई आंसू बहाए नाई काम चली। गइन तहार महतारी हमरे मुड़े पर सारा भार थोपि के। आओ, तुमका अब हम नाई झेल सकता ना, ऐसे बैठ के आंसू बहाइबा, त कनवा के जरिए चार ठो लगाई दियब। हाँ, अरे मौसी, तू तो हम बहुत महात रहे हो। कब गुस्सा से नहीं बोले, तब मौसी आज ही कौन मेर के बोलत हो? कौन मौसी, काहे की मौसी? खाना खाए खातिर काम करे के पड़ी, अगर खाना खाए को तो काम करो। तहार महतारी 2 दिन से बीमार है तगड़ा, 2 दिन से ही बर्तन रखा है, सारा बर्तन साफ करो। हे मौसी, हम कहियो बर्तन तो नहीं माजन, हमें नहीं माजे आवत। हमसे ज्यादा नखरा दिखाइबू, नखरा दिखाइबू? हमार से हमार झोंटा छुआ दे, बहुत पिरात है। झोंटा नोचे बाटे, बहुत पिरात है। अच्छा, मौसी माजब, माजब, धीरे धीरे सीख लेबे, माजे जगह। झनका फुटन कर, लेकिन हमार झोंटा ना नोचे, मुड़ा पिरात है। हाँ, तो जाके बर्तन माजो, फिर गोबर रखा है, तीन चार खेप का लेके जाओ पाथो, और वहां से सुखान कंडा है, लेके आओ, और फिर कपड़ा धोवे का है। ठीक बाटे मौसी, छोड़ दे, मैं सब कुछ करब। हमसे नखरा ना चले, हमरे सिर पर बहुत बोझा है। तुहे संभारी, अब चली तोहरे बाप का संभारी। अब बहिनी इतना जिम्मेदारी मूड़े पे है, तो हमें कुछ आइडिया लगावे के पड़ी, नहीं तो हमारे में फायदा का होई? चली गए हमार मलकिनिया, हमार दुनिया वीरान कई के चली गए। भगवान, हम कौन गलती के, तैं इतनी बड़ी सजा दियो हमें। अरे वाह बिटिया के पापा, काहे का इतना टेंशन लेत हा? हम हई ना, हम हई तहार दुनिया रंगीन करे खातिर। तहार जे मेहरारू रही ना हमार बहिन, वो हम्मे सारा भार आपन सौंप के गई है, सारा जिम्मेदारी। तहरे बिटिया के जिम्मेदारी हम पर है, तहरा जिम्मेदारी है। तो देखा, जिम्मेदारी निभावे के खातिर हम शुरुआत कर दिहन है। तहरे नाम के सिंदूर ना अपने मांग मा भर लिहन है। अब आज से तू हमार मालिक हो गया, हम तहार मालकिन। अरे बाप रे बाप, ई का कहत हू साली साहब, ई तो ठीक नाई करत हो तू। जौन तहार वादा है, उहे तो ले रहा, फालतू के ना करो कुछ। सुना, अब तहार कुछ भी नहीं चली। तू सोवा रहे, तहरे अंगूठा का छाप ले लिहन। और जानता है, कोर्ट मैरिज हो गया है हमार तहार, तहरे अनजान महिया। आ एक बात हम सोचे हन, बहुत बढ़िया सोचे हन कि जैसे हमरे तहरे लड़के बच्चे होइहैं ना, ता उनका जमीन जायदाद, धन दौलत सब कुछ होई। ये जौन तहार पहली वाली लड़की ही ना, इनका कुछ भी ना हुआ। एकरे नाता हम एक ठो आइडिया लगा हन, आइडिया। कवन आइडिया लगा है यू? तहरे लड़की के ना शादी हम कराई दीत है, शादी। आ ऐसन मनई से शादी कराई दीत है कि का बताई। चलो तू खुद ही देख लियो। अरे बहिनी, ई तो कैसे बदल गयो, कैसे तुरंत बदल गयो, इतना कठुआ रह गयो, कितना तो नीक रही, कितना कठुआ रह गयो। यही खड़े खड़े हम तहार सारी बात सुन लियन। अरे अंदर इतना काला छुपा है, हम नहीं जानत रहन। हमरे नातिन के भी शादी वादी न कर, कवन उम्र है ओकर बेचारी के। ए बुढ़िया, हम घर का मालकिन होई, उतना चली जितना हम चलाइब, फालतू का क्या जबान न खोलियो। हे बहिनी, हमार पतोह इतना नीक रही, कहिया हमसे टाइट नाई बोली। आ तू त बुढ़िया टुढ़िया कुल कहे लागियो। ए जी, हमार बात सुना, हम फालतू का बात नाई करबे, काम का बात करबे, काम का। त अपने बिटिया का कह दे शादी और चली जाए ससुरे, समझो? और ओकरे बाद हमहू तुहू रहबे। अबहीं एक दुख पड़ा है, तुरंत शादी ब्याह कहाँ हो जाई? कहाँ इतना नीक रिश्ता मिल जाई कि हमरे बिटिया सुखी रहे तहाँ? रिश्ता हम करवाइत है ना, हम तोहरे बिटिया खातिर बर ढूंढित है, और ढूंढित का ढूंढे हन, चलो देखाई। अरे का हो नइका, तोहरे बहिन गइन का तहार त तेवर ही बदलि गवा। अरे बहिनी, गुस्सायो ना, गुस्सायो ना, हम तो ऐसा कहिन दिहन है। अब तू ना संभारबू घर दुआर त के संभारी? तू बहुत, बहुत, बहुत भल मनई बाटू, तू संभारे लेबो घर दुआर, बिटिया का, उनके पापो का। ओ काकी, धन्यवाद, तू हमें जवन समझे। हमार तो दिमाग और हमार समझ के समझी नहीं पावत है। तू बहुत कलाकार हो हमरे तरह। चलो तो ठीक है, लेकिन हम सुनित है कि तू बिटियावा का शादी ठाने हो, बस आ जाए काल में हुए वाला बाटे। तो लड़का कैसन है और अनदान खानदान कैसन? देखो तहार बहिन रहते ना तो हमें सब कुछ बताई दिया थे। तो हम तहरे घर का ही ना एक एक पुर्जा जानित है, तो हम का बताई दिया कि लड़का कैसन है, का करत है, पूरा हमें डिटेल में बताई दिया। अरे काकी, तू जवन बात करत हो, तू हमें कम समझे हो? हम कम नाई है, हम बहुत होशियार है। हम ऐसा लड़का ढूंढन ना, ऐसा लड़का ढूंढन कि पूछो ना गाते। जानते हो, अगर यह बिटिया का बढ़िया लड़का से शादी करा दिया, तो लड़के बच्चे होइहैं, लड़के बच्चे होइहैं, तो यहाँ का सारा धना जायदादिया उहै लाई ली। तो हम चलान अपन दिमाग। अपने बहिन के बिटिया का शादी ना एक ठे बूढ़ मनई से कराई दी था, एक ठे बूढ़ मनई से। अरे मोरी मैया, बूढ़ मनई से उ काहे कहो दुलहिन? अब देखो काकी, बूढ़ के तो पेट में आंत नहीं, मुंह में तो दांत नहीं, देहि में तो दम नहीं, तो लड़के बच्चे होइहैं नहीं, तो उहै ये घर का धन का जायदाद का मलकिनिया हम होई। हमरे लड़के बच्चे जे के होइहैं, ते मलकिन होइ जइहैं, मालिक होइ जइहैं। लगान दिमाग ना बढ़िया। अच्छा ए काकी, हटाओ, हटाओ, यहाँ से हटाओ। आवत हिन, आवत हिन, हम जेका शादी करे खातिर बुलाए हैं। अरे मोरी मैया, हमें बनवारी सन के महतारी से ई राज बतावे के परी, ऐसा नहीं चाल चले कि बिटिया जिंदगी तबाह होइ जाई, बर्बाद होइ जाई। हम बताइब जरूर, भेद खोलब जरूर, भंडा फोड़ब जरूर। अरे वाह बनवारी का मरुआ के दिया, रुआ के जाई, बियाह ना हुआ दिया। ई जौन तहार नइकी पतोहिया बनी है ना, ई तोहरे बिटिया का जिंदगी तबाह कर दी, बर्बाद कर दी। जौन से बियाहवा करावत ही ना, ई खक्खा है, खक्खा, बूढ़ है, एकरे में दम नाय ना, एकरे जिंदगी का अब ठिकाना नाय ना। अरे दुलहिन, ई हम का सुनित है? ऐसन काहे करत है हमरा नतिनिया के साथे? ऐसन ना करा, ना करा। अब तो जवन हुए के रहा तवन तो होई गए। अब हमार मनसूबा पूरा होई गए। अब का के रुक नहीं सकत है। बस दुइ काम बाकी है, गले मा ये जयमाल डाल दिए, अब मांगी मा सिंदूर डाल दिए, मंगलसूत्र पहिनाई दिए, बस होई गई तहार नातिन बूढ़े के पत्नी। आखिर में तू ऐसन काहे करत है? आखिर तोहरे बहिनी एक बिटिया हुई तो हुआ है, आ? जब तक रही तब तक बेचारी कहिया तू अपने बिटिया जैसन मान्यो। अब ओकरे जाते तू एकर ई दुर्दशा करत, काहे करत, काहे करत आखिर में ऐसन? हे दादी, बचाई ले हमें, हे पापा, बचाई ले हमें, हमार जिंदगी बर्बाद हो जाए, हम कहूँ कभी नहीं रहबे, हे बचाई ले हमें। ऐसन काहे के बोलत है? ऐसन बोलत है, शोभा नाहीं देता है। अब तू हमार पत्नी होइ गई, तहार पार्टी होइ गई। ओहो, अरे दादा रे दादा, इनके मुँह से तो दारू के बदबू आवत है। छी, ए, थू। बता बहिनी, बता, काहे ऐसन करत हो? ए बुढ़िया, तू हमें का समझ लियो है? नौकर चाकर? हम ये सबका सेवा खाली करी, मेवा हमें कुछ ना मिले? हमें यहाँ का धन चाही, सारा धन चाही, सारा प्रॉपर्टी चाही, जाने? हम ऐसन आइडिया लगाएन है ना कि तहरे नातिन का वंश ना चले, त ई निर्वंशी नहीं ना, त यहाँ का धन कैसे पाई? आ? हमरे होइहैं आल औलाद, हमरे बढ़िया परिवार, सारा धन हमार होइ जाई, सारा धन हमका चाही, हमका। तू इतना दूर हमसे पूछे चली आई तो हम बताई थे ना गोली कम्मा, हम यह तहार बरवा देखी कहाँ सत रहन कि बता तहार पतोहे बार झार नाई पौती, तहार सेवा संगिरहा नाई का पौती, तेल फलेल धइ के बार बार झार के बांध दिए, तुहें बार कटाई देख परा, इहा है और कुछ भी नाई। अबहीं हम केहू के आश्रित थोड़ी ना होइ गया ना कि केहू हमार करे, हम आपन खुदै कइ लीत हई, हम अपने शौक के मारा कटवाए दिया ना, जाने हम हंसे वाली कौन बात है। जाओ सखी, अपने पतोहन का तू बुराई नाहीं कह सकती हो, काहे नाहीं कहती कि हमार पतोहिया सेवा संगिरहा नाहीं करती नहीं है? हमार पता, हम ऐसे अंगुरिया पर गन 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 नचाई थी, जवन कही मजाल का है कि इनकार कइ दिए। देख लियो तू, अब देख लियो। ए मटकी! का हुआ अम्मा? आई थे, आई थे, ये बर्तन धोआ बैठी रहन, आई थे। देखियो, तिनची भैया का आवाज गोहराए ना समझ गई कि हम गोहरावत ही, बर्तन धोत रही, आवत ही। अरे या मटका दुलहिन, तनी कटोरी में तेल गरमा के ला, हमरे गोड़ा पे मल देता, बहुत पिरात है, बहुत पिरात है, हाली आओ। अरे बर्तन माजत ही बेचारी, कितना हाली आवे, माथ धोए का धइ दी तब लागे आई। अब आ तिनची भर शांत बैठी रहो। हमरे एक आवाजी पर तुरंत हाजिर हुए के चाही मनइन का। हाँ, हमारी रूल बा रूल। कहाँ रह गए रे, अबहीं नाहीं देखाने? हम आइ गए अम्मा। कहाँ रह गए रहते घड़ी भर, आ? अरे अम्मा, बर्तन माजत हन, तू कहू तो हम झट से बर्तन छोड़ के ये गरमावे लागे ना तेलवा। लाओ, लाओ अम्मा, गोड़ा मल दी तेलवा। ये मोरी बहिनी, ऐसन अंगुरी प अपने नचावत ही मेहरारू। दादा रे दादा। ला अम्मा, कपड़ा बटोरा, हम आराम आराम से गरम गरम तेल मल दी दोनों गोड़वा में। अब का कहत हो सखी? मान गयन बहिनी, मान गयन। पता नाहीं तहार करतब कि तहार करम, बड़ी आज्ञाकारी पतोहू पाए बाटू। अरे बाप रे बाप, मारे घाम के, मारे पियास के आज तो हम मरि गयन। मरि गए, मरि गए। ये मुड़ा हमरे लेके आए हैं घसिया। ले जाओ बहरिया धरा चन्निया पे। अरे महारानी, घामे मा से हम आएन, लेकिन गरमान हू तू ज्यादा। हो दिलबर, हो दिलबर जानिया, रूठने मनाने में ना, रूठने मनाने में ना। हाँ, रूठने मनाने में ना बीते ये जवानियाँ, हो दिलबर, ओ दिलबर जानिया। ई बुढ़वा आज मगन है, का का मिल गए, हमें लागत है सिवनवा मा मिल गए होई कौनो दिलरुबा। ए बूढ़ा, घास काट के आन है घामे मा से, बहुत तेज पियास लागत है, एक लोटा पानी लाके पिया देतू हम्मे। का कहे? तहरे लज्जा ना लाग हमसे पानी मांगत? हम तुहका पानी लाए के दिया बाय? घामे से आवल अपने मर्दे का एक लोटा पानी पिया देबो तो कौनो तहरे पाप लाग जाई, हत्यारी लाग जाई? हे अम्मा जी, हे बाबूजी, दोनों जने झगड़ा ना कर, हम जाइत है, अब एक लोटा पानी, एक गिलास पानी लेके आइत है। नहीं, तुहे कहूँ जाए के जरूरत नहीं है, तू हमरा तेल मालिश करो, मालिश करो। ए बुढ़ऊ, मोटकी बर्तन माजत ही के बलाए लिहन अपने तेल मालिश करावे खातिर। आ माजे के बर्तन पर जाओ, लोटा गिलास माज के और पानी भर के पी लियो, जाओ। जा सारे कहिया, हमहू मनई जिंदगी पाए के कुकरे का जिंदगी जीत है, कुकरे का। एह मेर का तो अपन मालिक कुकरे का नाई कटकटात है। का भैया, आप सब बताए सकत हो कि हमरे साथ कुछ अच्छा हुअत है कि गलत हुअत है? हैं? एक दिन बूढ़ा से कहन कि अम्मा 50 ही रुपया दे दियो ना 100 दियो, जाई दाढ़ी बनवाई ली, बार डाई कराई ली, एकदम करिया करिया बार होइ जाए हमार, चमकदार। ना दिहिस बुढ़िया, ना दिहिस। कही लवंडा बनबो, जवान बनबो, जाओ ऐसे कबड़िया बना रहो। अब भैया लोटा माजी, तब पानी पी। एक काम करो हे बाबू लोग, कौनो काम हुअत तो हमार नौकरी लगवा देतो, कहूँ हम कुछ भी करित, चौकीदारी करित, पहरेदारी करित, झाड़ू बहारू करित, कुछ भी करित, चार पैसा कमाइत तो। हाँ, कौनो काम हुआ हमरे लाग तो बताओ। वाह रे किस्मत, सिवाने से आओ, बर्तन माजो, तब पानी पियो। मारे भूख के लाग है, घाम इतना तेज लाग है कि मूड़ टनकत है, का बताई हम। बाबूजी, आ बाबूजी। बाप रे बाप, अबे बुढ़िया मजवावत ही, अब तुहू ले आयो, तोहरा बर्तन माजी, लाओ, लाओ धरो, माजी। अरे नहीं, नहीं बाबूजी, गलत समझत हो। हम देखत सुनत रहन है तो पानी मांगत रहो, अम्मा जी भगाई दी कि जा माज के लाओ पानी पियो। हम खाना लान है, हमें पता रहा कि भूखान होबो, तो हम तोहरे लिए खाना लान है। ले उठ के खाना खाई ले, और रह दे बर्तन हम माज धोए देता है। हे बाबूजी, खटिया बैठ के खाना खाई ले, हल्दी हल्दी खाई ले ना, अब अम्मा आ जाई है। ए हमार बच्चा लोग, तोह लोग केतना नीक हियो, आ? एतना अच्छी पतोहन का ई बुढ़िया समझ न पाइस, करकच किहे रहि गए, रोज करकच किहे रहि गए। और ठीक अब तोहरे लोग के किनारे होइ गए, भला सुख से नून रोटी तो खात हो। अच्छा लाओ बच्चा, लाओ खाई ले एक कौर हम। वाह भाई वाह, जियो हमार पतोहिए, जुग जुग जियो। एतना बढ़िया खाना, हाँ, केतना दिन होइ गया नाई खान। ई बुढ़िया हमार ना, जेकर मन हुअत तब बढ़िया बनवा के खाई लेती, हमहू के नाई पूछती, एतना कमीनी है ई। अरे ओ भैया, तनी रहवा देखा किहो, कहूँ हमार मेहररुआ डैनिया आवत ही तो ना बा, आ? ना कहूँ देख ली हम्मे खात खनवा ना, त हमार त हुज्जत बिगड़बे करी। ई भोली भाली हमरी पतोहियन का हजार बात सुनाई डैनिया। कहो हे ललका जिज्जी, जौन इतना तू दया देखावत ही, हाँ? जे कहूँ बूढ़ा जान पइहैं कि लावत ही, खियावत ही, पियावत ही बुढ़वा का, तो तहरा करनिया बनई है, हमरा इज्जत पानी उतार ले बुढ़िया। ए दखिनैया, खनवा लाई था बाबूजी, खाई लेता है ना, इनका पेटवा भर जात है। जो हमें सुकून मिलत है ना, बहुत सुकून मिलत है। एकरे खातिर हम चार बात, चार गारी, चार डांट हम सह ले बूढ़ा का। केतना हमार पतोह सहत ही हमरे खातिर। अच्छा, त हियाँ चलत बाटे रासलीला। हाँ? अरे अम्मा, यहाँ कौनो रासलीला नाहीं चलत। ई बता कि हमरे घर में अनाज नाहीं कि पानी नाहीं कि सीधा नाहीं, पानी नाहीं, नून नाहीं, तेल नाहीं, साग सब्जी नाहीं, दाल तरकारी, कौन चीज हमरे घर में नाहीं है? काव जतावा चाहत बाटे तू कि मने हम भिखारी बाटी का? अपने हियाँ से बनाए के लावत हूँ, बुढ़वा का दियत हूँ, ठुसावत हूँ। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाहीं ना। पूरी सब्जी रोजे थोड़ी ना केहू के बनता है। त पूरी सब्जी बना रहा तो जीजी कहिन कि जवन कुछ तहरे लोग जानत हो, समझत हो ना, सब कुछ व्यर्थ है, व्यर्थ। सोचत होबो कि बुढ़वा का खवाए पिया के पलछाए रही, आ? जना खेत बारी एकरे नाव अपने नाव कराई ली, ऐसन कभो भी नाहीं हो सकत। कान खोल के सुन लियो, हमरे नैहर के धन आ सारा जायदाद हमरे नाव बा, हमरे नाव, बुढ़वा के नाव ठेंगा कुछ भी नाहीं है। हाँ। तब तो बुढ़वा बेचारे का तिनचु भर कदर नाहीं करती हो बूढ़ा, नाहीं सोचती कि हमार मरद हुए, नीक हैं चाहे बेकार हैं। सुधर जाओ बूढ़ा, सुधर जाओ, ना एक दिन बहुत पछताबू। का भे नानी लोग, बोलती बंद होइ गए, बोलती बंद होइ गए तहरन का? अरे मलकिन, पतोहियन का काहे बोलती हो? जब कुछ बोला का तन हमें बोलाओ। बोलब, बोलब ना का छोड़ देबे? तुमका हम डराइत है? नाही, नाही भाई, तू हम्मै काहे डेराओ, हमहीं तुहका डेराई। काहे से कि सारा खेतबारी, धन संपत्ति तहार है, अनाज पानी सब कुछ तहार दिया हुआ हम खाइत हई, तो हम डेराब ना, तू काहे के डेराबू? ई थरिया छोड़ो, छोड़ो ई थरिया। पहिले कोयर काट के आओ, भैंसिन का हौदी नादा पर भिड़ाए के, गोबर पानी बहाए के आओ, तो भई लागे जियो। अहि रे मोरी मैया, अब तो बहुत अति कइ डारिस बुढ़िया हमरे। देखती हो, देखती हो ललका जिज्जी, कैसन कइ बलबलान ही बुढ़िया। अब का करा जाए रे दखिनैया, कहना बुढ़ऊ हमरन मरहिहैं, तई बुढ़िया रहू त नाई दिहिस हमरे लोग के सथवा बुढ़ऊ का, हैं? ठीक है, खाना नाई खाए दिहू हम्मै, चलित है भाई, हौदी नादा करित है, गोबर पानी कइ लियब, कुल्हिया कइ लियब, तब भाई आइब खाब पियब। ये हरिया कहाँ हमरे वरिया आवत हौ? अइसन गन्हात है जान पथसरी मछरी। हाँ, जा गोबर पानी हौदी नादा कइ के, कोयर वोयर बाल के, कुल काम कइ के, आ जा नहाइ लियो जाइ के। हे मालकिन, नहाइ लेई त कपड़ा कहाँ बाटे कि हम दूसर कपड़ा पहिर ली? कल्हिया हम 500 रुपया मांगल रहन, कहन ना 100 रुपया दइ दो, दाढ़ी बार बनवाइ ली, और 200-300 रुपया रही, अपन कच्छा कुर्ता लइ लियब, कुछ कपड़ा लइ लियब, एक्कहु पैसा नाई दिहिउ। त कहाँ हमरे कपड़ा बाटे कि हम नहाइ ली? हाँ, 6 महीना से इहे एक कपड़ा तो पहिरे बाटी हम। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे। कौन है तुमका समझाने जाए बाटे? हम कवन उपाय करी, कवन उपाय करी कि किटकिटहिया मेहरारू से हम छुटकारा मिल जाए? हे, हे बाबूजी। हाँ, हाँ, पतोहू। बाबूजी, हाँ, नहाइ लिया ना। अब झिनकुआ के पप्पा का कच्छा बाटे, आ कुर्ता बाटे, वह पहिर लिया। आ बाबूजी। नाही, नाही पतोहू, उ बनवरिया का कपड़वा ना हमरे बड़ा पावत, हम बूढ़ा रहब, कौनो नाही, इहे निकाल के धइ दियब, नहाइ लेब, फिर इहे पहिन लेब। केतना दिन ऐसे चली? एक लत्ता में बुढ़ऊ दिन कटिहैं। अरे बच्चा, टेंशन ना ले, टेंशन ना ले, तनहन हमरे खाती। हम कहूँ निकरे वाला है घर से, चलत है कहूँ कामे धंधा के तलाश में, जहाँ काम करिए चार पैसा हमका मिले। ए बुढ़ऊ, इतना बुढ़ाना ना है कि तू खटिया लइ लियो। जाओ बाबूजी, जाओ, कहूँ चार पैसा काम करो। तहार मेहरारू ना बिना पैसा का तुमका पानी ना दी, पानी। हमार पतोहिए ठीक कहत ही भैया, अब हमार आँख खुलि गा। नानी लोग, गजब सिखावत है तू हमरे मर्दा का। के तोहरे मुँहे लागे बूढ़ा, के तोहरे मुँहे लागे, चुप्पे रहे, ठीक है। ए मालकिन, तुहैं हम पसंद नाई है ना, अपने पहनावा ओढ़ावा से, तो हमें कुछ रुपया दइ दियो, हम चला जाई बजरिया, हम अपन दाढ़ी बार कटवाए आई, बार बार हम कलर के आई, कपड़ा बढ़िया पहिर ली, अब हमहू जेंटलमैन बन जाब, तुमका नीक लागे लागब। हियाँ तोहरे बाप का धन नाई धरा है, तोहरे बाप का धन नाई धरा है, हमरे बाप का धन धरा बाटे, जानो कि नाही? घर से आयो तो एक फुटही कौड़ी लइके नाई आयो, सारा धन वहाँ छोड़ के चला आयो, तो का यहाँ लेबो, का लेबो? अरे अच्छा, उ तो ठीक है मालकिन, लेकिन त एक दाईं दे देतू, फिर हम कौनो इंतजाम करित, चाहे कौनो काम धाम करित, मेहनत मजूरी करित, कुछ भी करित। हम कहित ही चला जाओ यहाँ से, चला जाओ यहाँ से, हम तुका देखा नाई चाहित, हमरे आँखी के सामने से हट जाओ जाए के, जानो कि नहीं? ठीक है मालकिन। चला आवत हिन दौरा हाथ फैलाए। हाँ, खजाना देहे है, खजाना। वह धरे हैं, गाड़े हैं। कहो सखी, इ तू का कइ डारियो? आय, का कइ डारियो? का कइ डारेन? हम तो कुछ नाई करेन। आय, जौन कुछ करबे ना, सोच समझ के करबे। घर हमार, दुआर हमार, धन जायदाद सब कुछ हमार। हमार, हमार तू करता रह गयो, लेकिन मर्द के तू आपन बनाए नाई पायो। मर्द निकल गया तहरे हाथ से। कहाँ निकल के जइहें, कहाँ निकल के जइहें? आखिर दौड़ के अइहें ही चाटे, यहीं अइहें। बहुत बड़ी भूल करत हो तू, बहुत बड़ी भूल। मर्द का तिनचुक कदर नाई किहू ना, आखिर मा बेचारा हताश परेशान होइके गए दूसर बियाह कइ लिहिन। आखिर उन्हों का जिंदगी हुए। ई तू का कहत हो? सखी, ई का कहत हो? हाँ अम्मा, काकी सही न कहत बाटिन। मिठाई बाँटत, मिठाई बाँटत चला हिन गाँव मा बाबूजी। आ सथवा वनहु बाटिन जेसे सदिया किहिन है। ए अम्मा, बहुत घमंड किहे रहिउ ना, तहार धन, तहार धन, तहरे धन पर वे उतो नाहिन, खाली मिले भेटाए आवत हिन। का करें बेचारू, कुत्ता से बदतर जिंदगी भय रहा उनके। धन बूढ़ा अपन अपने लगे धरे रहा। जैसे सदिया किहिन है ना, उनके खाली मर्दे नाई रहा, जीजी हो, बड़ा धन धरम बाटे उनके, तब बाबूजी वहीं रहिहैं। का कहो दुलहिन, हम अकेला कैसे रह पाई, बुढ़ऊ चला जइहैं ता? इतना कुल धन जायदाद बाटे, कौन मेर के हम रह पाइब इतने बड़े घर मा अकेले? दूनो बेटवा पता है तो अलग रहते हैं कभे नाही से। बुढ़उआ चला जइहैं, हमार साथ छोड़ देहैं, हम अकेले कैसे रहब? अकेले रहा बूढ़ा तू अकेले, ढेर कुल तोहरे धन बाटे ना, उहे धन बिछाओ, उहे धन ओढ़ाओ, आ वही में नहाओ पौड़ाओ। तोहरे लगे केउ परिवार नाई रहिहैं। हमरे लोग रहन तनिक भूज ढारी, अब जान लियो अलग रहित है, रोटी खाइत है, सुकून से रहित है। अपने साथे तू केहू का सुख के जिंदगी जिए दियो, मारू तबाह कर डारू तबाह। ओ बहिनी, लोग कहत हैं ना कि हमार परिवार हमार धन हुए, लेकिन ई हमार टूढ़ी जवन बाटे ना टुढ़ंची, एका खातिर परिवार त कूड़ा कबाड़ा हुए, कूड़ा कबाड़ा। बहुत धन धन करत रही, लइकन रहा धन। नहीं, हे दुलहिन, कह दे कि सब झूठ बाटे। हम सब कुछ सह सकित है, उनका दूसर बियाह हमसे बर्दाश्त न होई। हम उनसे बोलत रहन, डांटत रहन, प्यार से बोलत डांटत रहन, ऐसा भी कुछ नहीं है। कहाँ है, कहाँ है? हम उनका गोड़ धली, उनसे माफी मांग ली। दूसर मेहरारू हमसे नहीं बर्दाश्त हुई। हम उनसे माफी मांग लिया, बहुत बड़ी गलती होइगा हमसे। सही कहत हो दुलहिन, परिवार में धन हुए, सब चला जाबो। हम अकेले भूतन से बैठी का करब? हम दुख बेराम हो जाई तो हम्मा एक गिलास पानी के देई? बहुत धन धरा रही कि हमको गिलास पानी दिए ना आई। ना रूठो, हे दुलहिन, तोहरे लोग ना रूठो, हम तोहरे बाबूजी का मनाई लेब, उनसे गोड़े गिर के।